बाजार बा यहाँ। गुलगुला गोझिया बने बढ़िया, छने गरमाई गरम खावा जाए खूब मजे से। अब बहिनी होली खेला जाए है। अरे बहिनी, अब का हुआ, हमरे सबके जमाना में होली होत रही है। ए बहिनी, वह कंदैया जवन रहत, कंदैया, कंदैया वह घोरे रहे मेहररुआ, गोबरा घोर लिए बहिनी, गोबरी मारत रही, गोबरी फेंकत रही ही सब। ये सब मेरा होली खेला बहिनी, का बताई, लटारी लटारी वही भुइयां में बहिनी कंदैया लगावे हैं। अब सब रंग खेलत है, पहिले बहिनी रंग वंग अवतरा नाय, पहिले इहे गोबर कंदई चलत रहा है। हाँ बहिनी, इना की होली के फागुन लगते मनई चालू कर दिए होली खेले के, हाँ। पहिले जमाना अलग रहा बहिनी, बड़ी मजा आवत रही। काई कहाँ गई हमार बहिनी? का जानी चहिया बनाइस मटकी की नाय बहिनी। बिट्टी, ए बिट्टी। का भाई माई? ए बिटिया, अबहीं चहिया नाय बनी? अरे मोरी मैया। हाँ? का रे माई, अबहीं तो नाय पिए चहिया? ए भागा बहिनी, अबहीं हमका कहाँ मिली चहिया? हम तो जानी अबहीं चहिया बनी नाय ना। अबे से मंजन दतोन कई के बैठी है। अरे माई, चहिया तो बनी बाटे। देखेन भौजी बैठ के पियती रही चूल्हा के लगा। हाँ? भौजी दिही नाय चहिया तुहू का? नाही रे बहिनी, हमका चाहवा नाय दिही से मटकी। का करे हमका दई है? बना बना पी लिए अपने ढकवा लिए कुली। अच्छा माई रह जा, लइके आवत है हम चहिया छान के। लावत है। चली गए हम गन्ना छोले माई, अबहीं का आवत है गन्ना छोले के। नहीं तो हम चहिया दे रहे होई तही का। लावत है माई, लावत है, चहिया लावत है हम। देखत या बहिनी, ये सस पतोह है। बने के अपना वही घर ही में ढकेल लिए। बूढ़ा दतुन मंजन कई के बैठी रहा यही दुआरे, खटिया लगाई। खटिन रह जाए बूढ़ा। अने ले माई चहिया ले। लावा भैया, लावा दिया, लावा पी। तू हमार बहिनी ना दिए, तो मटका हमका चहिया ना पूछे। अरे नाही माई, मटकी काम करत रही, त चहिया गरमाए रही, उहे छान के हमका दिही से कैसे ले जाए, अम्मा के दे दिया। अरे भैया, अब का कही? कुछ कहू ना अम्मा, हने ले चहिया पीऊ, नहीं चहिया सराय जाए। अच्छा बेटवा बैठा, तुमसे एक ठो बात करे के बाय। हाँ बता माई, बता। ए भैया, कहत रहे हैं, मने बहिनी का बियाह ठनी गवा बाटे। जवन बा, छोटकनू है, मनहू, तोहू दोनों जने आए के यही घर हिन बैठा है। बहिरे ना जाबा भैया, दुई चार पैसा कमाबा, परदेस ना जाबा एक्कौ जने, यही घर हिन बैठा रहबा, त बतावा कैसे पार होए बियाहवा, कैसे का होए भैया? सर सामान जुहावे में पैसा लागे कि नाय? बियाहे में बहुत पैसा लागत है भैया, वैसे नाय बियाह होई जात है, बिटिया के बियाह। सही कहत है रे माई, उहे हमहू कलिहा सोचत रहे हैं, सोचत है माई चला जाई बम्बई, जौन बा 5-6 महीना पैसा कमाई ली, कुछ काम कई ली बढ़िया। हियाँ घरा बैठा रहबे त का मिले? हुआँ 5-6 महीना काम कई ली त कुछ पैसा कौड़ी दुहाई जाए और। हाँ बेटवा, हाँ। जौन बा, यक्का ठो बिटिया बाटे, त बढ़िया सब कुछ दिया जाए वका। बढ़िया मेंटेन से बियाह करा जाए अपने बिटिया के। हाँ माई, हाँ, काहे ना? बेटवा जौन बा, होली वोली मनाई लिया, ओकरे बाद होली के बाद जौन बा टिकस निकाल लिया। अबहिने से टिकस निकाल लिया, होली मनाई के होली के दूसरे दिन निकल जाया। अरे नाही माई, होली तब अबहीं एक महीना बाटे, एक महीना यहीं रुका रहबे होली मनावे के चक्कर मा। अरे माई, एक महीना चला जाता, एक महीना में 20-30 हजार रुपया कमाई लेबे। होली वोली रहे दे माई, होली वोली हमहीं मनाई लेबे अपन। हम जात हई बिहाने, जाने माई, बिहाने जात हई और चालू गाड़ी से जाबे। टिकस उकस ना निकाले झंझट बाटे। और हमरे जवन बसवा बा, बसवा फोन केहे रहा कि आवा जल्दी से, नहीं तो जवन बा तोहरे जगह पर केहू दूसरे के रख लिया भाई। और माई बड़ा बढ़िया काम बाटे, पैसो बढ़िया मिलत है, एक मारा जात है जल्दी जाने माई, तब बिहाने हमार टिकस बाटे, बिहाने निखरब। छोटका बा त छोटका अपन मनाई के आए होली वोली। अरे भैया, पूरा बिहाने जाबी? हाँ माई, हाँ, बिहाने ना जा माई, तो फिर हमार जवन बा, बसवा कहत ना है, हमारे जगह पे केहू दूसरे के धई ले, रखी ले। हाँ भैया, हाँ, चला जा भैया, जब बढ़िया काम बाटे तो जा, काम करा। चला तो भैया, तीन चीज जवन बा, चौरे के जाई, आटा पिसाई लाई, आटा पिसाई के जवन बा, गुलगुला बनाई दिया भाई, चौरे के आटा के। वह खाया, खात खात चला जाया गाड़ी में। और देखा, दाल वाला पिसाई के दे दी भैया, अपन कचौड़ी वचौड़ी बनाई लिया करया। जाई तीन चीज ससैया तेलवा पेराई लाई। करुआ तेलवा भैया मुड़ा उड़ा ठोका किया। मूड़ उड़ जवन बा जवन पिरात रहे तो ठीक हो जाए जाने। करुआ तेल बहुत फायदा करत है। अरे माई परेशान ना होत है, सब मिलत है हुआँ। पैसावा चाही बस, सब मिले जाने। हियाँ से का लाद के लाई जाए। अरे भैया घर का ही बात अलग रहत है जाने। मोलऊ अलग रहत है। अच्छा ठीक बा रे माई, जवन तक समझ में आवे तवन बांध बांध दे। तैयारी कर दे, बिहान भिनसरहिन का हमार टिकस बाय। माई, अचरवा, अचरवा होए मुरैया उरैया के त दे देहे। मुरैया के अचरवा जवन बा बढ़िया लागत है खाई मा। दलिया के साथ हवा। हाँ बेटा, हाँ, अचरवा बनाए है मुरैया के। अचरवा, अचरवा सब बांध दिया। चली तो तैयारी करी भैया, गठरिया, गठरिया बांधी। हाँ माई, हाँ, दौरा पर तैयार कर दे, जवन तैयार करे खोए। जाई हमहू चला जाई चौराहवा पे, ले आई कच्छा वच्छा। अरे हाँ भैया, यक्का ठो कच्छा रहा, वहूँ चार ठो छेद होई गवा बाटे। अब सोचत है नवा कच्छा लाई ली। दुल्हनिया, ए दुल्हनिया, मटकी रे, आज हमार बेटवा परदेस जात बाय बहिनी बम्बई। अरे नहीं, ऐसा से जनी है, मटकाओ, वलर के सोवत ही है, वहीं सोइन के ना उठी। इनका ना जनाई पड़ता बा कि तीन चीज उतैली उठी जाई सोई के। जवन बा पूरी परेठा बनाई के तैयार कई दी, उतैली। टांग पसारे, अबहीं ले। का भाई बूढ़ा, भार उठे के जूनी नाहीं हुआ था मटका? बूढ़ा नहीं के उठी तो हई का भाई से? हाँ तो उठी यहाँ तो वही घरहिन में वलियान रही, बाहिरे ना निकरी कि कोयर पाती गोरू बछरू का डारी दी। हे लखा बूढ़ा, बर्तन माजत रहे, बर्तन जानियो। जैसे न उठियन सोई के तुरंत ही गए न बर्तन माज के धोयन। बहिनी बाहर के सैतिन चूल्हा। का करी बूढ़ा, घर उतहरिया करी बहराऊ के अकेले। का बस तुम्हें यह पटियाई करे आवत है और कुछ ना है। बूढ़ा हाँ, सुबेरे सुबेरे चालू कर दियो तू सुनावै का। अब बतावा बूढ़ा, केथु तह बलाई हूँ। हम तार भाषण सुनै हियाँ नाहीं खड़ी है, जानियो। ए देखा मटका का, हे देखा। बतावे खुद तो बतावा बूढ़ा, नाहीं जाती है हम। अरे मटका तिनची जान बा, पूरी उड़ी छान लिया, जानियो। पूरी छान लिया, आलू मटर का सूखी सब्जी बनाई लिया सादी। अरे वाह बहिनी, के सयाज बूढ़ा पूरी सब्जी बनावे कहती हैं। नहीं तो जरी के भांटा होई जाती बूढ़ा। तो पूरी का नाव ले ली थी हम। ए मटका, तोहरे सबकी ताई नाहीं कहत है बनावे का। हाँ? तब के करी ताई बूढ़ा? अरे आज भैया जात बा बम्बई, वही ताई कहती है। सब्जी पूरी बनाई दिया, अपन खाई ले, और जौन बा लिहल जाए अपन गड़िया में खाई ले। अरे बूढ़ा, अबहीं इतना जल्दी का बा बम्बई जाए का? अबहीं आज कई रोज हुआ त बा आए, 28 तारीखिया का आए है, 28, 1, 29, 2, 1, 3, आज कई तारीखिया आया हमा? आज 7 तारीख हमा या 7, 2, 9, नवे रोज तब हवा बूढ़ा, कम से कम एक महीना तो रहाई दिया। वही परदेसवा से आए, वही एक महीना नहीं भवा, फिर परदेसवा खदिया रही लागी। अरे तो का करे मटका, परदेस न जाए कमाए दुई चार पैसा, बैठा रहा यही घर ही में। नाही बूढ़ा नाही, अबहीं ना जाई है, हाँ, अबहीं होली बाद जाई है, अबहीं रहा एक महीना। एक महीना ना रही है, आज टिकस बाय भैया का, आजे जाए। नाही बूढ़ा नाही, आज नाही जाए का बाय, अबहीं रहा। हाँ, हाँ, मटका यही बैठा रही है, दुई चार पैसा ना कमाई है, का खाबू मटका, का खाबू? तुमका तो रोजे संझा के चाउमीन चाही, कहाँ से पाउबू खाए का? जब पैसा कमाई के ना दे बेटा ना हमार। हाँ बूढ़ा, हाँ, बहुत चाउमीन खवावत हियो, वही से कहत यह। एक दिन बहिनी बाजारी से चाउमीन लाई के का खवाई दी, वही तब से कहत ही। हाँ? अच्छा जा मटकी जा, पूरी बनाई डाला। मटर अकवाल के धरे है कटोरा में वही। मटर और तिनची के आलू काट लियो पातर पातर। मटर आलू के घुघरी बनाई दिया, घुघरी। रास्ता का होई जाए अपन चाय नाश्ता। चला ठीक बाय बूढ़ा, तो फिर हम चली अपन कपड़ा वपड़ा भर ली बैगिया में। हाँ? कैसे तै अपन कपड़ा भर ले भी रे मटकी? का कैसे? हमहू जा बम्बई, हाँ? अपने मनसेधू के साथे हमहू जा बम्बई। ए, देखा मटका काय? बम्बई जाई है बम्बई। का करे तू जाबू मटका बम्बई? का करे? जाबै बूढ़ा जाबै, काहे ना जाबै, हाँ? उनका अकेले वैसे छोड़ दी? अब कौन पता अकेले जाए, कैसे रहे, कैसे ना रहे, का खाए, का पिए, के देखे वाला रहे हुआ? बहुत सही कहती है मटका, बहुत सही कहती है। हमार बेटवा हियाँ बाटे घरे, वका चाह नाश्ता पूछबे नाहीं करती। हाँ? बहिनी देखती है, 9 बजे के टेम होती बाटे। बेटवा हमार कब भई से उठा बा, अबहीं वाला के सोवती रही, अबहीं के उठती है जब गोहरायो। चाह नाश्ता वका कौनो इनका ख्याल ही नहीं। हुआ जाइए हमारे बेटवा ख्याल करे। ए मटका डायरेक्ट बोला ना, डायरेक्ट कि बम्बई वड़ा पाव खाए जाए चाहती है तू। हाँ? हे लखा बूढ़ा, वड़ा पाव में आग लागे जाए, जानियो, हम अपने मनसेधू के साथे जाबे, चाहे हमार मनसेधू बम्बई जाए, चाहे जाए दिल्ली, अपने मनसेधू कैसे अकेले ना छोड़ब हम, हाँ। ए मटकी, अब ज्यादा पिटिर पिटिर ना करू, जाए के सब्जी पूरी बनाई ले, आ जौन बा हमार बेटवा जाए लागे तो बीच में अड़ंगा ना डारी, हाँ। खुशी मन से हमारे बेटा विदा करा, जाए परदेस में दुई चार पैसा कमाए। अरे जात के जौन बा करकसा ना ना दियो, जानू मटका। हाँ तो बूढ़ा, हाँ, हमहू जाबे परदेस, हाँ, हमहू जाबे उनके साथे, जाने। मटका नहीं के तुहका जवन हम कहबे वका करबू, कि अपने मन का करबू? माई भया है हमारी तू। जा, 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 झटपट बनावा सब्जी पूरी। हाँ बूढ़ा, हाँ, जात है बनाई लिया सब्जी पूरी। मुला जाब हमहू बम्बई, हाँ। जाब तो जाब, अपने मनसेधू के साथे जाब, हाँ। कैसे जाबू मटका, कैसे जाबू तू? हाँ बूढ़ा, जाब तो जाब, हाँ। भगवान राम जात रहे तो सीता मैया उनके साथे गए रही बनवास, हमहू अपने मनसेधू के साथे जाबे, हाँ। हमके दुलहिन बनाला ना ता दूसर लेके जाई, हमके दुलहिन बनाला ना ता दूसर लेके जाई। ओ हमरा पीछे, हमरा पीछे, हमरा पीछे पड़ल बाड़े हमर जीजा जी के भाई, हमर पीछे पड़ल बाड़े हमर जीजा जी के भाई। ओ हमके दुलहिन बनाला ना ता दूसर लेके जाई, हमके दुलहिन बनाला ना ता दूसर लेके जाई। हाँ? ए बहिनी, बहिनी रे, का रे माई, का करत है बहिनी? एका देखाता नाई ना माई, कपड़ा छांटत है और का करत है? अरे ए बहिनी हे, चला बहिनी, तिनची सब्जी पूरी बनवा ली अपने भौजी साथे जानो। तार भैया आज परदेस जाई है, बम्बई। का आई, अबे बदियम छांट लियो बहिनी, चला हाली बनवा लिया, नहीं देर होई जानो। उतनी करवा लिया तिनची। अच्छा चला माई, चला आवत है। उतनी लिया। बड़ी आई बूढ़ा टूढ़ा है, ऑर्डर दिए में बहुत तेज हैं, है एका बनाइ लिया हो, ओका बनाइ लिया। ऑर्डर दे दइहैं, अपना ना करिहैं। हमका हमरे मनसेधू से दूर करती हैं, ओका नाहीं जनाई पड़त बा बूढ़ा का। बतावा बहिनी, तोहरे सब बतावा, कैसे रहबै हम? हमरे मनसेधू चला जइहैं बम्बई त अकेला कैसे रहब हम बहिनी? बूढ़ा वैसे हमका देख नाहीं मांगती, हरदम चौंचो चौंचो लगाए रहत ही। एक जनी नंद रानी है, वन त वनका अलगै रहत है। का बहिनी, कैसे रहब हम यही घरे मा? पाँच पूड़ी बनाइ ले है, पाँच पूड़ी बनउबो करबै, हाँ। अरे बहिनी, पूरे पाँच पूड़ी नाहीं बनाए है हो, मने ई पाँच पूड़ी बूढ़ा देखावे ताईं बनाए है, हाँ। एका जवन बा दइ देबै, खाइ लेइहैं। अब 10 पूड़ी और बनाए के धरे है बहिनी, हाँ। ओका जवन बा पैक कइ लिया जाए, आ लइके जावा जाए, वही गाड़ी में खावा जाए, हाँ बहिनी, हाँ। अरे बहिनी, हमहू निकल लियब वनही साथे, जानियो, ए बूढ़ा के चक्कर मा परब ना हम। बतावा बहिनी, अबहीं जवन बा लड़िके बच्चे नाहीं भवा है, अबहीं अपने मनसेधू साथे ना रहब, बिहान के लड़िके बच्चे होइ जइहैं त तब हम मनसेधू साथे ना रहब। बतावा बहिनी, त कैसे का होए, कैसे रहब हम, तुही सब बतावा। अरे बियाह का 2-4 साल भवा बा बहिनी, कम से कम 4-5 साल, 10 साल त अपने मनसेधू साथे रही। नाहीं बहिनी, सही कहती है कि नाहीं? हाँ? ओकरे बाद जाते ना अपन कमाए पैसा जतना कमाए के होए देश परदेश, हाँ। का भौजी, लावा बनवाइ ली खबवा, जौन करे के होए बतावा। अबहीं का आवती है, अबहीं के जब बनाइ लिहे तब। हाँ? अरे भौजी, अबहीं के अम्मा भेजी ही तब आवत ही हम। हम तो कपड़ा छाँटत रहे, कपड़ा। हमका पता नाहीं रहा भैया आज बम्बई जइहैं। अच्छा लावा बता भौजी, सब्जी उब्जी काटे के होए जौन लावा काट दी। सब्जी वब्जी नाहीं काटे के बा जानियो, सब्जी छौंक दे है करइया, मुँह चुरती बाटे। पूड़ी उड़ी छानी ले हम, जा छाँटा कपड़ा। जब बनाइ लिहा तब आए हैं बनवावे, नाव करे की ताई। हाँ? आए रही एनहू खपरी खराब करे। ए नहीं के। बतावा बहिनी, बूढ़ा टूढ़ा के यस नाई लाजी लागत है, मने बहिनी 2-4 साल तो रहै दी अपने पतोहिया का, अपने मनसेधू के साथे। परदेसे परदेस खदेरे रहत ही हरदम। वहीं आए एको महीना रहे नाई, फिर परदेस पठाई देती हैं। अरे मोटका, ऐसा बात ही नाई ना। तोहरे बाबू रहे हैं, उन्हों का परदेसे भेजे रहत रहे हैं। अरे परदेस जइहैं, 2-4 पैसा कमइहैं, तब तो घर के जवन बा दशा सुधरे, घर गिरहस्ती बनी रहे। तोहरे बुढ़ऊ रहे, उनका हम जवन बा 10 दिन से ज्यादा नाई रुकाई देती रहे हैं, परदेसे रहत रहे हमेशा। 10 दिन का आवे घरे बस। हाँ बूढ़ा, हाँ जानी थी, गंवा कुल मेहररुआ तो कहा थी, बुढ़ऊ पसंद ही नाई करते रहे तू, तो उनका परदेस खदेर देबे करबू। अच्छा बस करा मोटका, ढेर ना बोला, हाली हाल बनावा खबवा, ढेर होए नाहीं तो भैया हमारे। बनाई ली हो बूढ़ा, बनाई ली हो जाने, बनाई ली हो, बड़ी उतैली। अरे तो बूढ़ा के केतना देर लागे पाँच पूड़ी बनावे मा? पाँच पूड़ी, पाँच पूड़ी बनाए है रे मटकी, पाँच पूड़ी में के के खाए? बूढ़ा वनही भरे बनाए है जाने, सब बम्बई थोड़ा जात बा, वनही जाता, वनही का बनाए है। अरे मटकी, हमरी ताई ना बनाए पूड़िया, करे तोहरी ताई बनाए बूढ़ा। मोटकाऊ नहीं के, ना चली 2-4 पूड़ी खाई हमहू गरमे गरम, ते मोटकाऊ गिन के बनाए है पाँच पूड़ी। हाँ? महू जाब बूढ़ा बम्बई, हाँ, महू जाब, जाने रही बूढ़ा, महू चलत हई तैयारी करे, कपड़ा उपड़ा पैक करे। मोटका नहीं के बौरा ना, जवन कहत है हमार कहा माना। जाब बूढ़ा जाबै, हमहू जाबै बम्बई, हाँ, जाबै, हमहू जाबै। बिटिया, का अम्मा, ए पुड़िया उड़िया बेलवाई हो कि नाई? मटकी के सथवा। अकेले बनावती बा मटकी? नाही अम्मा, गए रहा बनवावे। हम कहा ला भौजी जौन बनावे के बतावा, सब्जी उब्जी लावा काट दियाई, पूड़ी उड़ी बेलवाए ली। कहती है जा तू हियां से जा, हम बनाई लियबै, हम बनाई लियबै। का करी अम्मा, भाग आयो हम, बनावती है आपन। चला कौनो बात ही ना, बनावती है मटका बनावे, गए रहा भाई हमहू, कहीं बन के तैयार बाटे। गिन के पूड़ी बनाए है भतार काटो, गिन के पाँच पूड़ी। का कहती है माई, मने हमरे सब की ना बनाए है पुड़िया भौजी? नहीं, गिन के बनाए है मटकाऊ। रहे दे माई, बोले ना हुए, कहने खान भैया जाते बम्बई, त विदाई होई जात। भौजी तो हमारे हैं एकदम करकसा नाधे हैं, जब से सुने हैं भैया जाता है परदेस। हाँ, हाँ, वही सोचती है मटकाऊ कि जाए ना कमाए, कमाए जाए ना, यही घर ही में बैठा रहे। हाँ माई, हाँ, भौजी कहती रही जानो कि हमहू जाबे बम्बई। कैसे जइहे मटका बम्बई, उनके हथवे गोड़वे तोड़ दियब हम, हाँ। हाँ वही बेटवा हमार जात बा 4 पैसा कमाए बहरे, त एनहु के लइके जाए। मने जवन कमाए धमाए तवन उनके पीछे कुल खर्च होई जाए, लाली लिपिस्टिक क्रीम पाउडर खरीदे मा। अरे बहिनी, उ गाँव थोड़े हुए कि मने धान गेहूं काट पीट के धरा बा, बनावा, चुरे चुरे खा। खरीद के लावे पड़त है राशन पानी कुल दुकान पर से। मोल खरीद के लावत है मने दुकान पर से त खात है। ए बहिनी, अखिया उज्जर होई जात है, हाँ। इतना महंगा राशन पानी मिलत है शहर मा। और का माई? अच्छा हे बहिनी, वही कटोरिया में दही चीनी धरे रहे हैं, भैया के दिहु खाए का? हाँ माई, हाँ, दिहे था भैया का, भैया खाए ले। हाँ, हाँ, भले बाय तो। पाए लागू माई, नमस्ते। चलत हई तो फिर। भैया तैयार हो गए? हाँ माई, हाँ, तैयार हो गए। अरे बैठ बेटा, बैठ तिनची खटिया पे। ए माई, का बैठी, लेट होत बा, अबे गड़िया नहीं छूट ही जाई। अरे बैठा तिनची, कुछ बतला ली भैया, वही लागे चला। अच्छा बताओ माई, बताओ। ए बेटा, जात हा शहर, हमरे बड़ी माया लागत बा जाने भैया, बड़ी मोह लागत बा, का बताई। अरे अम्मा, का मोह लागत बा, टेंशन ना ले, फोन करा करब हम, वीडियो कॉल बतलाब तहीं से। मोबाइलिया तोहरी ताईं खरीद दे हई ना, बस वह घंटी दबाए दिहो, फोन लगाए लिहो, बतलाए लिहो। हाँ बेटवा, हाँ। हाँ माई, अब का करी, अब बहिरे ना जाबे, 4 पैसा ना कमा तो कैसे हुए, तहीं बताओ माई। हाँ भैया, हाँ, वो तो है ही बा। पैसा वैसा भैया लेहे है कुछ अपने लगे कि नहीं? लेहे है अम्मा, 1000 रुपया लेहे है। चला, 1000 रुपया बहुत बा। हाँ माई, हाँ। खाना वाना पैक कइके देहे बा मोटकी कि नाहीं? पूरी उरी जौन बनाए रही। हाँ अम्मा, हाँ, देहे बा पैक कइके सब्जी पूरी। हाँ बेटवा, हाँ। कहे हन मोटकी से बनाए देहे बढ़िया सब्जी पूरी हमरे भैया की ताई। चला ठीक बा भैया, राही में खाई लिहा है, अब आराम से जाया। एगो भैया तिनची कायदे से धरे रहे, हाँ। नहीं चोर वोर भैया बहुत रहत है, बेगिए उठाए लइ जात है, हैया काटे दूसरे का। अपन जहाँ बैठा वहीं बेग लइके बैठा रहा पकड़ के, हाँ। हाँ, हाँ, ठीक बा माई, तो टेंशन ना ले, हम चला जाब, आराम से पहुँच जाब। चला ठीक बा, अच्छा, मोटकी से मिले कि ना भैया, मोटकी से? अरे बसे का मिली माई, एकदम मारे भाई हमरे जियरा का अटकी भाई, हमहू चलबै बम्बई, हमहू चलबै, हमहू तोहरे साथे चलबै, हमहू के लइके चला। का मिली बसे? मार उहै एक्का रटन लगाए बा कि रहै दिया जाए का, रहै दिया जाए का, वहीं रहा, वहीं ना जा। का बताई भैया, ओकर मोटकी के दिमागवा जवन बा चढ़ गवा बा चढ़। ओका केतना समझायो है कि जवन बा सुख से विदाई कइ देहे। मुला मारे बा एकदम मति ना दे बाटे। बम्बई जवैया है बम्बई, इनहू का लइके जाए बम्बई। ना काम धाम करे खोए, उहो ना कइ पावे इनके मारा। अच्छा ठीक बा रे माई, अब हम चलत हई। हाँ, हाँ, चला बेटवा, चला। चला हो, चला, हमहू तैयार हई। या देख माई, या, आइ गा मोटकी बिलारिया से रास्ता काटे। हमहू चलबै, हाँ, हमहू चलबै, जाने, हमहू चलबै। कहाँ चलबू मोटका? कहाँ चलबू? परदेस जाबै बूढ़ा, परदेस। और कहाँ? हैं? हमहू अपने सैया के साथे जाबै परदेस। या देख, हाँ? हमरे गाड़ी ठिकाना आई, एनहू चली है, एनहू। मोटकऊ नहीं के। बतावा, चालू गाड़ी से जात हई हम, इतना गर्दी रहत है बम्बई वाले गाड़ी में, ये तरी मोट के हई, वैसे ना चढ़ी पाई है ट्रेनिया में, हाली पाई है भीड़ के मारा। का जानी कैसे ना का लइके जाई हम मोटकऊ का। अरे नाही हो नाही, चढ़ लियब हमहू ट्रेनिया में, चढ़ लियब जाने, चढ़ लियब हम। सबका धकियाई के चढ़ लियब धक्का मार के, हाँ। ले चला हमहू का, हमहू का ले चला अपने साथे जाने। ये तोहरे बिना रह ना पाउब हम अकेले। देखत है माई, ये देखत है, बताओ हमार कौनो ठिकाने नहीं ना, दूसरे के रूम में रहबै हम, दूसरे के भरोसे जात हई, कैसे लइके जाई इनका? नहीं, नहीं, हमहू चलबै, हाँ, हमहू चलबै तोरे साथे बम्बई, हाँ, हमहू चलबै। अरे ए बहनी, ए बिटिया, हे, दो लइके आवा है, घसे पीटे वाला मुंगरा बता, लइके आ, इनका मोटका वही ला पीटी, अब देखा बन के होश ठिकाने आई जाए। हाँ? का मरबू बूढ़ा हमका तू, का मरबू? मार के देखावा, बलाय लिया पुलिस जानियो। ए जानती नाय बूढ़ा तू कानून के बारे में, हाँ? पतोही पे हाथ उठाबू, पतोह का मारबू ना, पुलिसवा लइके जाए फांसी पे लटकाए दे, फांसी पे, सो जाए। हाँ? ए लखा, जवन तू हुक्का ऐसा मुँह बाई लखाता है। हम तोहरे साथे चलब त चलब जाने कि नाय? हमार हक बा तोहरे साथे, हमार बियाह भा बा त हमार हक बा तोहरे ऊपर, जहाँ तू हुआँ हम। तोहरे साथे साथे रहब सात जनम तक जाने। ए देखत है बेटवा, ई मोटकी बौरानी, ये बौरानी, पगलाई ये बाटे। बतावा हुआँ। कलुआ के लगे जात हा तू, कलुआ के रूम में एक मिला और ओके दोता रहत है, और कलुआ दो, दो नहीं होई गए, एक तो होई गया, तीन जने रहबा, एनका कैसे लइके रहबा भैया के रूम में? बतावा भैया। ए माई, जाए दे, का करी, अब जैसे मन कहे वैसे रही है। जब इतना चिरौरी करती बा, इतना कहती बा, तो जाए दे माई। हाँ, हाँ, तू ही मेहर बसा है, तू ही सोचत है हमार मेहरी हमरे साथे चलाए। तू ही सिखाए पढ़ाए हुआ बा, तब है तो पीछे पड़ी बा। अरे माई, ऐसा कौनो बात ही ना है ना, अब जाती बा, इतना पीछे पड़ी बा, तो का करी? जाए दिया, अपन घूम टहल के चली आई एक आध महीना में। हाँ, हाँ, चला, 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 हम एक दो महीना में घूम के चली आउब जाने। चला, ठीक बा, तो फिर हमारे का चले, हमहू चली, तू चला। ए बहनी है, तू कपड़ा वपड़ा पैक कर ले, चल, तू चल। चला, सब जने चला जाए, बम्बई वहीं रहा जाए। तू कहाँ जाबू बूढ़ा है? तू कहाँ जाबू? बम्बई और कहाँ? जा तोहरे सब जाबा। तू का करे जाबू बूढ़ा हुआँ? और करे तू जाती है, उहे करे हमरे सब जावा जाए। ए माई, हम होइगन बड़ा परेशान तोहरे सबसे। तोहरे दू जनी आपन यहीं लड़ा। हटे, हमें जाए दिया। जाए हम नहीं, हमार गाड़िया छूटी जाए तोहरे सबके रमझल्ला में। अरे हो झिनकू बापा नाई, हमहू के ले चला झिनकू बापा, हमहू के ले चला, हमहू चलबे तोरे साथे आ। अच्छा मोटका अच्छा, गेदहरा बनी है, हैं, गेदहरा, नंगाती है जवन। का बने बूढ़ा ना जाए दिया था उधर। ए, का बताई माई, हम तो एकदम परेशान होई गए। गवना करा के राजा, जाइबा तू विदेशवा, नाई नौकर बानी हम, काटे ना कलेसवा। अरे तू चला जाबा, बूढ़ा हमका ये खूब मारी है, खूब सताई है। देखा था वैसे हमका हरदम चिल्लावा करत ही दिना भर। मरिए हमार जीना हराम कर दई है बूढ़ा। हाँ? अच्छा मोटका अच्छा, सीता ऐसे माई पे लांछन लगावती है, हाँ? अच्छा, ए माई, ये बताओ, ये बताओ कि हम जाई कि ना जाई? हम बहुत माया जाल में फंसी गई हियाँ। ए, जा बेटा, जा, आराम से जा ताई। इनका मोटका हम संभाल लिया। हाँ, चला भैया, चला, चला तू का विदा करी भैया, तो गाड़ी वाड़ी छूटी जाए तो और जहमती हुआ। ठीक है बाय माई, चलत हई हम। बहू, हमहू। रुक मोटकी, रुक, पकड़ बनी, पकड़, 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 पकड़ मोटकी का। अरे हमहू चलबे, हमहू। अरे रुका हो, रुका, रुका, रुका। छोड़ा बूढ़ा, छोड़ा हमका। हे तो जाबू मोटका। पकड़ लिया मामा, पकड़ लिया भौजी का। छोड़त यहाँ कि ना छोड़त यहाँ तोहरे सब जनी हमका। हम जाए के रहबे अपने सैया के साथे बम्बई, जानियो। छोड़त यहाँ कि नहीं? हाँ जाबू मोटका। अरे रहे बहिनी बढ़िया करिया रे। अब अरे झटक के पटक के फैंका बहिरिया जाए के पारबू दोनों जनी, हाँ। छोड़ दिया हमका। ए, बजरंग बली, तोड़ दे बुढ़िया का हड्डी गुड्डी। अरे मोरी मैया हो, गए मोटकी गए। हाँ? हम तो आज बम्बई जाए के रहबे, हाँ, चाहे जवन होई जाए, हाँ। मैं तो पहुँच गया हूँ यहाँ स्टेशन पे, हाली हाल हमहू जाए दौड़ के, हाँ। बम्बई जाए के रहबै, हाँ, बम्बई जाए के रहबै। बूढ़ा भतार काटा पकड़ लेहे रही, नहीं तबले चली गए होई था बहू। हाँ, जाई हाली हाल, के जाना का टेम्पू वेम्पू मिल जाए रही हम। अरे हे मटकिया, ए मटकी ए, अरे रुकी जा रे। रुकी जा भौजी, रुकी जा, रुकी जा दुल्हनिया। ए बूढ़ा टूढ़ा, हमारा पीछा ना करा, जानियो कि नहीं? बम्बई जाब तो हम जाब जरूर, हाँ। अरे मोरी मैया हो, जाई हाली, पहुँच गवा होइहैं स्टेशन में, हाँ। अरे मोटकी, आई माई गई, भौजी गई, निखारी गई मोटकी, का बताई? अरे मोरी माई हो, जवन पूरी खवाए दे रही मोटकी। हाँ? का रे माई, तलहना हियाँ का करता है? भैया ताई, का नहीं भैया, का है बही तू? अरे अबहीं कहाँ गयन? का जानी कवन मटकी पूरी बनाई देहे रही, पूरी सब्जी खाए लिहे, वहमें इतना मसाला डारी देहे रही, गैस बनि गया रहा बड़ा जुअर, मारे पेटवा एकदम फूलि गवा रहा, पीरा के मारा रहाइस नाहीं रही। अबहीं के रुके यहीं गयन, सही खेते में झाड़ा किहा, तब वही लागे तिनची आराम मिला। हाँ? का मटकी कही थी कि ज्यादा तेल मसाला डाल के ना बनावा कर हमरे भैया की ताई खाना। का नहीं सूट करत, मुला ई मटकी अपने इनकी नहीं सबका जाना था। के तेल मिर्चा झोंक दई है मटका। और का बताई माई, हम तो बड़ा परेशान है। का जानी आज हम पहुँच पाउब कि नाहीं। बड़ा लेट होई गवा, नाहीं ट्रेनिया छूटी जाए। अरे ए मटकी ए, अरे रुकी जा मटकी। अरे माई, कहाँ वो अहिरिया भाग के जाती बा मटकी? दौरी, दौरी। हाँ? भैया का बताई? ए भैया ए, मैं सोचत ही तू चला गया। हाँ भैया हाँ, मटकी जानिस तू चला गया। तोहरे पिछवा पिछवा जाती बा दौरी दौरी, बेगिया झोरवा लइके। अरे जाए दे माई, जाए दे, जाए दे बका मटकी, जाए दे जहाँ जाती बाटे। आए अकेला मटकी पगलाए वहीं, कम से कम ओसे तो पीछा छूटे। के जाती आज ही कुल भवा। आए मटका बम्बई घूमे टहरे जाए। भैया हाँ, जाए दे मटका, जाए दे, माँ छछरानी है बम्बई जाए के ना, जाए घूमे टहरे। चल भैया घरे चल, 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 चल घरे चलते हैं। जाए मटका मजा लाई है बम्बई के।